मोटका, इतनी जून से तू बैठी हो कपड़ा लइके, तहार हाथ नाई चलत बा? धोवत है सासू अम्मा, अब इतना ढेर के कपड़ा बाय पूरा घर भर के, तो टाइम लागत है। सुबेरे से तहार काम हम देखत हई, दुई ठो टिकरी बनाए के धई देबू, बस होई गे फुर्सत, दुई टिकरी बनी गए तो फुर्सत मिल गए मोटका। काव करे के बा? न खेते जाए का, न बाहरी, खाली यही घर में बैठे बैठे मोटा, यही मोटा खाए खाए। दो ठो टिकरी धई देबू, दो ठो कपड़ा धोई देबू, बैठी रहबू दिन भे हाथ पसारे। जा, जा कपड़ा जल्दी से छोड़ के हम्मे ताई लावा कुछ बनाई के। सासू अम्मा, का घर में हम अकेले हई? छोटका नाई हईन? छोटका से कह दा, लाई दे कुछ बनाई के। 3 महीना होई गे उनका आए, अभिन एक ठो गिलास तक का नाई धोतिन। कुल काम हमरे न नामे लिखा बा। घरे ओ बहरे ओ कपड़ा लत्ता कुल हमही देखी सब के। काव कहू मोटका, तू हमरे छोटकी पतोही के दाज तोड़बू? अरे उठाइब मुंगरा ना तो तहार अखिया अखिया फोड़ के धई देब मोटका, एका जान लेहू। ई तो छोटकी पतोही के दाज तोड़ू ना। जा, चाय बनाई के लावा जल्दी से। जात हई। बुढ़िया ना एक काम नाई छोटका से कहती करई क्या, कुल काम हमरे न नामे लिखे ब्या। का भे सासू अम्मा, किस गुस्सान हओ? आवा, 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 छोटकी दुलहिन बैठा। ए, मोटका के ऊपर गुस्सान रहे। का होई गे अम्मा, जौन गुस्सान रहू जिज्जी के ऊपर? अरे दुलहिन, अब तुहका काय पता का होई गे? सुबेरे से उठी हैं, चार ठो टिकरी गढ़ दिहिन और धई दिहिन। ये यहाँ झाड़ू मारे हैं, वह अंदर मारे हैं। ओकरे बाद ये कपड़ा लइके बैठी हैं, देखत यहू 10 बजे जात हैं। वह हम कहे, इतनी इतनी बेर होई गे, तो का करत हऊ? जाबू लइबू कुछ खाब पियब कि ऐसे बैठी रहब दिना भे? वह गए हैं नी, अब कुछ बनाए के लइके अइबे करिहें। ठीक बा अम्मा, तू बैठा, हम जात हई नहाए। हाँ, हाँ, दुलहिन जा नहाए लब, नहीं तो खर सेवर होए, अब 10 बज गया, जा। अरे छोटकी पतोह कितनी संस्कारी बाय, जब कहूँ से आए, "सासू अम्मा काव करत हऊ, सासू अम्मा एस भय, ओस भय," आए हमरे लगे जरूर खड़ी होए 2-4 मिनट। ए मोटका हईन मोटका, कभो भूलो न हमरे लगे खड़ी भय होइहीं। अरे राम हो, कमर टूट गे, कमर कपड़ा फैलावत फैलावत, इतना कपड़ा होई जात घरे में। एक धाचा लइ गे छत पे फैलाए के आयन, एक धाचा के यहाँ डारे। एक काम क्यों करवावत नाई हमरे साथे। हमार मेहरारू यह तरह के बाय और दिन भे काम करत रहत है। हमरे मायो के नाय जनात कि तनी हेल्प कराई लिए, ना त बहिनिये से कहि दिए तनकी हाथ बटाई लिए। ए मलकिन, देखा हम काव लइके आए हई। का लाए है हाजी? तोहरी ताई मलकिन ना दुई साड़ी लइके आए हई। तू का जाना थू कि तुहका हम मानित नाय, बहुत मानित ह मलकिन, लेकिन का करी, माई के आगे हमार नाय चलत। तो हम जानित है जी, लेकिन हम ई कहत रहे ना कि अब हमसे काम वाम ना होए पावत, घर भर के कपड़ा सब जने छोड़ देत है ना। अब बतावा, हम धोवत धोवत थक जाइत है, हमार पेट पिराए लागत है कपड़ा धोवत धोवत, लेकिन सासू अम्मा ना एक बार कहतिन कि लावा छोटकी से कह दे कुछ करवाए ले। हो का छोटकी का 3-4 महीना आए होइए, अब कुछ नाय करे धरे के चाही। सुबेरे से उठ के पूरा काम हम ही करीत है। जानित ह मलकिन, जानित ह माई के, अब्बे चलत हई आज बताइत है। आओ भैया झोला में लइके आए हैं, बड़की भौजी के देत हैं। ला मलकिन, ला, लइ जा एका धई दा, और जा तू लऊ तू तनी से खाई लेइत। हाँ, हाँ जी, ठीक बाय। चला बहरवा, हम वहीं लइके आवत है खनवा। हाँ मलकिन, हम चलीत है। ओहो भैया, का है तू माई से चोरी चोरी लाए के भौजी के देत हया? अब्बे हम माई से बताइत यही लागे। ए बहिनिया, माई नाय तंचो मोहातिन तोरे भौजी का, तहिका तो मोहाए के चाही। आहा, हम्मे मोहाए के चाही? हम काहे मोहाई इनका मोटका का? हम्मे तहिन करे का हई जवन मोहाई? भाई हम माई से बताइत है, तो दे जवन देख पाए चोरी चोरी। ए जी, ई सब हम्मे नाई चाही। रहै द देइ का, नाही ते अब्बे सासू अम्मा एको करम न छोड़िहैं। गइन आगि लगावे, देखत हया। ए मलकिन, अब ना एतना डेराइत, लगावै दे आग। जब से एह घरे में तू आए हऊ, तोहिन का तो सब डेरवाए पाए बा। अउ आज तक हम नाई बोलत रहे, लेकिन अब बोलब। देखत तो हई है आए हईन, 4 महीना के दिन बीत गया, एक ठी रोटी नाई केहू को बनाई के देहे हई। पतोह हई, हमार मेहररुआ पतोह ना है? अब बोलब मलकिन, अब टाइम आए बा। ला, लइया तू एका धरा। ए जी, खाइ ला खनवा। सासू अम्मा, तुहू खाइ ला। कहो मोटका, काव तुहका लाइके बनवरिया दिहिस है हो? तू लइके गऊ अपने कमरा में धइलु हो। के कहत रहा सासू अम्मा? के आपसे कहत रहा कि हम्मे कुछ देहन है? अरे है नहीं आपके लगा बैठा, पूछ ला। अरे बिटिया कहत रही, और के कहत रहा है? उ आज तक तो झूठ बोलेन नाई ब्या कहियो, उ आज कैसे झूठ बोलिस? उ देखिस ना, तब आइ के कहत रही। नाही सासू अम्मा, गलतफहमी है। ए बिट्टी का तो आदत है झगड़ा लगावे के। काव कहू मोटका, हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बोलबो ना, तो मार के तहार हाथ गोड़ तोड़ देब जानू। अबहिन हम्मे तू अच्छे से नाई जानतो। ए माई, तू पहिले ओसे पूछे से पहिले हमसे पूछा कि हम का लाए है, का ओका देहे है, तब ओसे पूछू। तैं का बतइबे रे मेहरी के गुलाम, तैं बतइबे? तैं का बतावे के होत चोरी चोरी लाइके मेहरी के दई के जाते। हम तो बतावत हई माई कि हम उनके ताई लाएन है, लेकिन साड़ी लाए है दुई ठू, और कुछ नाय लाएन। और जौन कहत हौ, ओका हम देबो नाय किहेन, देत रहे उ लिहिस नाय है, हम लइके गएन कमरा में धई के आएन जानू। ओकरे ऊपर काहे तू इल्जाम लगावत हौ? उ तो ना लइके गए धरे ना, उ लेबे नाय किहिस है। उतना इल्जाम लगावा माई, जितना उ सह पावे। जब से उ आइ ब्या यह घरे में, कहियो ओका तो पतोही के निगाही से नाई देखी हऊ। जैसे लागत है तोका दुश्मन उश्मन नजरे आवत है। का कहत है? हम पतोही के निगाही से नाई देखे है, त राखे कैसे इनका है? अरे आए हैं छोटे जने के मेहरारू, 4 महीना के दिन बीत गया, एक ठी गिलासा तक नाय कहतो कि हाँ दुलहिन, अब तुहको धोवे धावे के चाही, कुछ करे के चाही कि ना। हमार मेहररुआ सबके नौकरानी लाग ब्या। अब आज के बाद माई कान खोल के सुन लिहू, अब हम यहू को रोक देब कि एक काम ना करे के बा। अगर ये न करिहें त इनके हाथ गोड़ हम तोड़ब अब। काव कहत है बनवारी, अब तू अपने महतारी से जबान लड़इब्या हो, इतना तहार हुकूमत चले लाग। नई नई हमार शादी भय है, मालिक हमरे खुद हमरे दोनों परानी के टिकट कराए रहेन गोवा जाए क्या, 20,000 रुपयो दिहे रहेन, लेकिन तू ना जाए दिहू है। कहू कि हमरे घर के परंपरा रीत है कि बाहर नाई जातिन मेहरारू। ई बतावा माई, 2 साल बाद छोटे जने के शादी भय, अउ उनके मेहरारू मनाली गए घूमे, हनीमून मनावे, तब तोहरे घर के रीतिया रिवजवा कहाँ चला गए, कहाँ चला गए बतावा? अउ मोटकी जब से घर में आई ब्या, वही दिन से ओसे काम करवावत हऊ, अउ छोटकऊ के मेहरारू आज 4 महीना से बैठ के खात ब्या, अब ना उनसे काम करवावत हऊ। कहाँ गए तोहरे घर के रीतिया रिवजवा, ये बताई द्या। निमहुर काटू नहीं के तू हमसे जबान लड़इब्या। ए माई, ई कुल यही मोटकी के करामातिया, इहै सिखाए बाटइ है। आज तक भैया कभो बोले न नाय रहेन, आज कैसे भैया बोले जान ले हैं? नाहीं बिट्टी, ऐसन कहत हऊ, हम तो कुछ कहबे नाय केहन तोहरे भैया से। हम कुल जानत हई मोटका, कुल जानत हई तू काव कहू काव ना। तोहका माई इहो पता बा कि तू दादी बने वाली हऊ, हमार मेहरारू पेट से बा, वो तुहसे बताइस 2 महीना पहिलेन, लेकिन एक दिन तू नाय कहतू कि हाँ दुलहिन तू ऐसा धारा पे हऊ, 1-2 घंटा रेस्ट कइला। एको दिन दिहू ओका आराम। निमहुर काटू नहीं के, चला जाया हमरे लगे से हट के। आज तोहरेन मेहरारू त नए नोखे में लड़किया बाय हो, उन्हीं त लड़किया पेटे में बा, बड़ी आराम करे वाली भय हैं। चार चार लड़किया हमरे भएन है, हमरे सबके नाय जिउ जांगर रहा है। ये 4 बजे सुती और रात के 9 बजे तक बैठे के टाइम नाय मिलत रही है। जेनही के नए नोखे म लड़किया होइया बा। तू के होथ्या? तू के होथ्या हमरे छोटकी पतोही के बारे में बोले वाला? ओसे चाहे हम काम कराई और चाहे न कराई, तू दुई परानी ना ओका बोले वाला होत्या। हे जी, काहे सासू अम्मा से लड़त हया? रहाई दा, जैसे चलत बा चलाई दा। रहाई दा, जाना। नाहीं मलकिन, बहुत होई गए। देखत देखत ना हम एकदम अति आई गए। इतना रूल यह घरे में बा, कुल खाली हमरे मेहरारू के ताई लाग है, अब नाय रूल लागत बा। अरे राम, अरे राम, पेटवा में बहुत जोर पीरा होत बा। अरे राम। का भा मलकिन, का भा? का भा इनके मोटका के? नौटंकी करे हैं इनके पीरा होत बा, इनके मोटका के पीरा होत बा। नए नोखे में लड़किया होत बा। हाँ माई, नौटंकी करे हैं न नौटंकी, और कुछ नाय। ए जी, ए जी, लइके चला हम्मै, नाहीं तो हमार जियरा निकर जाए। के चला जी। मलकिन, हाँ, चला, चला, हम तोहका लइके चलत हई। देखा, लइके निकर गे बनवरिया, एक आखर हमसे ना पूछब उचित समझी से। ए माई, अब तहार नाय चले वाला के बाय, जानो, मोटका हईन मोटका। अरे जेतना गुट्टी पियइहें ओतने त भैया करिहें। ए सासू अम्मा, ऐसन ना कहे के चाही। ए का पता सही में परेशान होई गे होई जिज्जी। ए छोटकी दुलहिन, तू अबहीं ना जानतू मोटका के बारे में। तू तो बच्चा अबहिन 4 महीना से आए हऊ, हम उनका 2 साल से झेलत हई जानू। तू अबहिन ना जानतू बच्चा। जब उनके न काम करे के मन रहे न, त ऐसन नौटंकी बनवत ही। हाँ भौजी, तू अबहिन नाय जानतू, इतना भोली न बना उनके साथे। का पता हमार बुढ़िया नंदिया सही कहती होए, हमार जेठनिया होबे करे वैसे। ला, ला, जवन चाहत रहू माई न, उहै किहू जानो, जवन तू चाहत रहू है, उहै भय। अउ हम चाहत रहे है। तोहका ना, तोहका हमरे लड़किया से जलन रहा, जलन माई, यही के नाते तू हमरे मेहरारू की एक छिन बैठी नाई देखि पावत रहू, जवन चाहू उहै भा। का भय, का भय बतइब्या? चला गए हमार लड़किया, हमार लड़किया दुनिया में आवे से पहिले पहिले चला गए। कुल माई तोहरी जाति भय बा, कुल पूरा कलंक तोहरे ऊपर लाग बा। सासू अम्मा, नन्हा सा जान हमार यह दुनिया में आवे से पहिले चला गए। जवन चाहत रहू सासू अम्मा, उहे केहू। ओहो तोहरन मेहरारू के लड़किया यह दुनिया में आवे से पहिले न चला गा। काव हम केहेन है, ये घरे के कमवा तो करवावत रहे उनसे, दोनों जने छल करे आए हैं न हमसे। छल नाय करत हई, वो डॉक्टर हैं न, पूछ ल्या। ए औरत, तुम कितनी जाहिल और गंवार हो। तुम जैसी औरत ना मुझे पहली बार मिली है। मैं तो पहली बार देख रहा हूँ ऐसी जाहिल और गंवार औरत को। किसी का बच्चा इस दुनिया से चला गया, वो रो रहा है, बिलख रहा है, और तुम्हारे घर में देखो सब लोग कैसे खुशी से खड़े हैं, किसी को तो कोई गम ही नहीं है। जब बुढ़िया तुमको गम नहीं है, तुम्हारा पोता इस दुनिया से चला गया, तुम्हें गम नहीं है, तो और किसे गम होगा? जाहिल गंवार औरत, ये जो हुआ है ना, ये सब तुम्हारी ही वजह से हुआ है। तूने इतना काम करवाया अपनी बहू से, कपड़ा भी धुलवाया। कपड़ा धुलने का नतीजा जानती हो? आदमी बैठ के कपड़ा धुलता है तो सब पेट पे जरब जाता है। उसका बेटा पेट में ही खत्म हो गया था। ई हमसे कवन पाप होई गे भगवान, ई कवन पाप होई गे? हम ना जानत रहे ऐसे होई जाए। ए बनवारी बेटवा, हम्मे माफ कइ दा, माफ कइ दा बेटवा। ये क्या हो गया जेठानी जी के साथ? इसमें तो मैं भी भागीदार हूँ। माफ कइ दा बनवारी बेटवा, हम ना जानत रहे, हम तो वही पुराने हालात में जियत रहे बेटवा, जैसे अपने दाई करे रहे वैसे बेटवा हम जानत रहे। माफी, माफी तो माई अब तुहका हम अपने जियत जिंदगी ना दे सकित जानो। हम कुल देखत रहे यही घरे में और कुल जानत रहे। ए दुलहिन, तू माफ कइ दा बिटिया, माफ कइ दा। सासू अम्मा, अगर हमरे ऊपर कौनो ठेस पहुँची होत त हम माफ कइ देइत, लेकिन हम अपने लड़किया के ताई नाई तुहका माफ कइ सकित सासू अम्मा, पूरी जिंदगी नाई माफ कइ सकित। अरे साथे साथे न जौन गुठुला मुठुला हईन, इनका त हम देखै नाई चाहित, देखै। हाँ माई, हमार मेहरारू सही कहत बिया। सबसे काल घरे में गुठुलिन बिया, ई सबसे काल बिया। अब रहइ यही काल बन के, देखी त के इनके होत है। बनवारी बेटवा, ऐसन न कहा, माफ कइ दा बेटवा। अब माफ कइ दियब, हम खुद जात हई अब यह घरे में से। अब माफी मांगा जे तोहरे हो यह घरे में। अब मलकिन, अब यह घरे में एक पल ना रहइ के बा। अजी चला, चला, अब हम नमक रोटी खाए के रहि लेब, लेकिन यह घरे में ना रहब। अब मलकिन तुहका हम यह घरे में एक मिनट न रहइ देई। जब से आए हऊ न, हम तब से माई के रवैया देखत हई। हर कायदा कानून खाली हमरे मेहरारू के ऊपर लागत रहा। अउ उहे छोट भाई के मेहरारू आए हैं, 4-5 महीना होइ गए आई, उनके ऊपर कौनो कायदा कानून नाहीं लाग रहा है उन्हीं के लइके। ए बेटवा, ऐसन न करा, ऐसन न करा बेटवा। ऐसन तहार बेटवा और कैसन पतोह, उहा के खोई चुकी है वो माई। ए भैया, ए भैया, ऐसन न करा। तू भैया कहे क हक खोई चुकी है वो गुठुला। अब तहार भैया और भौजी नहीं छोटकनू हैन। हाँ मलकिन। ई माई, देखत हऊ, देखत हऊ कैसे बड़का भैया चला गएन भौजी के लियाई के। अरे बिटिया, अरे बिटिया, ई कुल हमरे करनी के सजा है। आज अगर हमहिन सही होइत त हमार बेटवा पतोह ऐसन न करते। जाए द माई, जाए द, छोटका भैया भौजी तो बटबे के हैं न। हाँ बिटिया, हाँ सही कहती हऊ बिटिया, अबहिन त हमार खुदे एक बेटवा पतोह बाटे। ए दुलहिन, तू का एतना सोच में खड़ी हऊ? जाए दा, जाए दा, जाए घर छोड़ के देखी त कहाँ रहत हन। हे दुलहिन, चला, चला, ओए घरा चलत हई बहिनी, कुछ खाई लेई। बढ़िया होई गे माई, मोटका चली गईन, हम तो खुश हई। बिटिया, तू खुश हऊ ना, लेकिन हम नाय हई। जेतना बनवारी बेटवा कमाए कमाए दई दियत रहेन, ओतना तहार छोटका भाई नाय देत। अब हम्मे तो टेंशन बा तोहरे शादी बियाहे के। ए माई, ओके टेंशन ना ल्या, छोटका भैया बाटेन ना। ठीक बाय बिटिया। ए मलकिन, मलकिन। हाँ जी, का कहत है या? किस गुस्सान हऊ मलकिन? का होई गए? हम काहे गुस्सान है जानत है? हम्मे यह घरे में नाय रहे के बा। अब जेठ जी चला गएन जेठान जी का लियाई के। का कहती हऊ मलकिन? भैया चला गएन भौजी के लियाई के, आखिर कहाँ? एका हम नाय जाने त कहाँ गएन कहाँ नाय। जेठान जी के रहा लड़िका पेटे में, अब बूढ़ा उनसे कुल काम करवावत रहिन, उनका लड़िका खतम होई गे जाना। है जेठान जी और जेठ जी गुस्सा के मारे घर छोड़ के निकर गएन दोनों जने। ही के मारे हम पहले से कहा थई, ई घर छोड़ के निकर चला, ना त जवन हाल जेठान जी के भय रहा ना, अब उहे हाल हमार होए हमार। सही मलकिन, सही हमरे भैया के लड़िका एह दुनिया में आवे से पहिले पहिले चला गए, हम्मे तो कुछ पता ही ना चला। सही कहा थई जी, अब हम अब यह घरे में रह ना पाइब। एक ठो तहार बहिन बाटे काली कलूटी, उनहु के पूरे बियाहे के खर्चा तुहिन का देइ के परे। त ई तो हमसे ना होए पाए कि जवन कमा तवने अब उनके बियाहे गौने में लगावा। ऊपर से तोहरे महतारी के, तोहरे बहिन के नखरा, ई हमरे बस के नाहीं बा झेले के, ई जिज्जिन के बस के रहा है, ओनही इनके सब के नखरा झेलत रही, हमरे बस के नाहीं है ये सब झेले के। एक जात देर ना भय, कहत हैं जा दुलहिन कुछ बनाई के लइके आवा खाई, भूख लागी है। तो इहे कहब, यह घरे में हम्मे रहे के नाय बा, जाना? अरे हम तो उनका गुठुला का जानत हई कैसन हई। पूरा घर के काम जिज्जी करत रहिन, लेकिन एक दिन गुठुला नाय उनके आदर सम्मान किहिन है। माई, जौन हम सुनत हई उहे तुहूँ सुनत हऊ? हाँ, हाँ, बिटिया, उहे सुनत हई। अब का करब बिटिया, जाए जात हैं एनहू सब, ना हम कुछ कह सकित। का करी बिटिया? अब तू बतावा काव कहत हया? हम यह घरे में 1 घंटा अब ना रह पाइब। बिहान का हमरे लड़का बच्चा होए, तो इहे दशा हमरे ऊपर रहे। हम तो इनके सबके नखरा ना झेल पाइब। तहार माई हईन, तहार मन कहे तू झेला। अही मलकिन, अइसन कैसे कहती हऊ? अरे हमार भौजी बहुत नेक मनई रहिन, बहुत। आज तक ले उन्हीं हमार कपड़ा धोवें, प्रेस करें, कहियो तुहका नाय लखिन है। उनके साथे माई यो बहिनी अइसन अइसन कई दिहिन, तो तोहरे साथे करे में कवन देरी बा? हम 1 घंटा न राखब मलकिन। चला, चला अब यह घरे में से तोहका लइके हम यही लागे चल चलब। अरे दुलहिन, अरे दुलहिन, तू कहाँ बच्चा? ए बूढ़ा टूढ़ा, तू जब वह पतोही क नाय भऊ, जे 2 साल से तहार गाड़ धोइस है, तू हमार का होई जाबो? अब वहीं रहा बिटिया के लइके। 4 महीना से आए के ना कुल देख लेहे। अरे राम हो, अरे राम, आज हम्मे केहू के सहारा नाई मिलत बा, केहू के। दुई दुई बेटवा, दुई पतोह रहेन, दोनों आपन आपन मेहरारू लइके निकरि गए। ई कुल हमरे करने के सजा है। अगर आज हम बिटिया के कहा न किहे होइत, त ई दिन न देखे के परत हम्मे। रे माई, का हम जानत रहे कि भौजी ओजी अइसन कई देइहें? तोहरिन जाति भई बा। अब रहा, अब रहा जिंदगी भर महतारी के सेवा करा। देखी त के तहार बियाह गवन करत है। का करी भगवान, हम बड़ी भौजाई के कभौ ना भौजाई अस माने, वही के सजा मिलत बा। हे माई, अब तो जवन होई के रहा होई गे। अब उठा, उठा चला, नाहीं त बीमार पड़ी जाबू। केउ तोहरे आगे पीछे देखवैया नाहीं बा माई। अरे अब चाहे हम बीमार होई, चाहे मरी जी, कवन केहू के परवाह बाय, कवन हम्मे केहू के परवाह बाय हो। अब चाहे हम जैसे रही, अरे जियई दा हम्मे, अब हमरे पीछे न परा जानू। हाँ त दीदी बहिनी लोग, हम सबका इहे सलाह देत हई कि हमरे केहू अपनी पतोही के साथे किहा ना। अब बहिनी दुई बेटवा पतोही में दुई आँखी करत रहे, आज देख ले वही के सजा मिलत बाय बहिनी, हम्मे वही के सजा। नी हो, हाथ जोड़ के सबसे निवेदन करत हई, चाहे चार बेटवा पतोह रहे, चाहे एक्के रहे, लेकिन अपने दिल से सबका बराबर मानत जाया। और केहू के साथे दुई अखियाही न किहा बहिनी, बिटिया बेटवा में फर्क न किहा। तो बुढ़ापा में केहू साथ न दे बहिनी, केहू साथ न दे। वीडियो अच्छी लाग होए तो कमेंट कइके जरूर बतावत जाया और लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूला।